ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, कहाँ बाटू दादा? का हो ललका, कहाँ जाती बाटी एतना मारी? जैसे लागत बा कहाँ आन्ही आफत मचाए बाटी। अरे जिज्जी, उनके घरा ऊ झगड़ा होत बा, ऊ झगड़ा होत बा कि का बताई हम, जानी पता मार हुई जाई दादा सास पतोह में। अरे उनके नंदी आई गए बा छुट्टिया में, गर्मी छुट्टिया भय बा, अब वही करती, वह बिटिया के पीछे परेशानी है। अब उनके लड़के कुछ छू देथिन या उनके लड़कन का थोड़ा सा भाई उनसे उनके लड़कन से झगड़ा होई के, अरे जिज्जी चला देखा महाभारत छिड़ा बा एकदम दादा। हाँ, बुधई भैया किया, अरे वनही किया तो वनही तो बहिनिया आए बा। अब वही तो खाली एक्का आए बा दादा, जो तो वो तीनों मिली आई गई है तब तो दादा कत्ल हो जाए उनके घरे, गजब है बा। अब छुट्टी महीना बहिन बिटिया का करे आई बा ना करे। अरे बहिनी, ललका का कही, जमाना जरी गए बा। बताओ, अब हमरा उ लोग अपने नैहरे न चला जाए, न बहिन बिटिया बलावा जाए। अब तो गजब भय बा, केहू सहबे नाई करत हो तनिको भर, लगबे नाई करत कि अब परिवार के कौनो केहू जरूरत बा। अगर केहू किया केहू आई गए तो जैसे लागत बा, अब तो बहिन बिटिया के सही का कही कदरे ओरात चला जात बा। हाँ, जैसे उनके कौनो अधिकारे नाई बा। यही नाते तो दुनिया हिस्सा बखरा के जब ही देखत नाई हो, हर स्टेट में बा कि बिटिया अपन बराबर का हक ले ले, बेटी जाओ वहीं। अब का तू चली चली कुल बताओ, तू तनिका रुकी जाओ। जैसे लागत बा तुम्हें वॉकिंग करे के बा, का मिल गई है जगह? अरे नाही जीजी, ई बात नाही बा। हम तो सही उनके कहाँ झगड़ा हुआ था, हमरे इतना खुश हुई तो मना, हमारे इतना मना खुश हुआ था ना। काहे उनके जौन है ना बूढ़ा, बूढ़ा जौन है हरदम जब देखो तब टाँय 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 टाँय, अपने घर से कितनी दुश्मनी रखत थी। हमरे घरे थोड़े बिटियन का ई मेर हुआ था, जौन मेर करती बाटी है। ठीक है बा, उनके बिटिया के दुर्दशा होत बा, हम तो खुश बाटी। नाही ललका, ऐसा नाही करे चाहिए भाई, पटीदारी मगर झगड़ा होत बा, केहू कुछ होत बा। अब बताओ, बहिन बिटिया का इज्जत ना करे, ई कौन बुद्धिमानी की बात हुए? अब हमरे लोग अपने नैहरे जाई, अगर वहाँ सम्मान ना मिले तो ये तो गलत बात हुए ना। अब उनके लड़के चार दिन करे निवरे ना आया में, ये तो ठीक नहीं करती बाटी सुरेखा, सुरेखा की गलती बा। बाकी चलो, बूढ़ा तनिका तेज ही, तर्राक ही, अलग बात ही बा, लेकिन नंदी दंदा का तो भाई कदर करो, मान सम्मान उनका करो। उन्हें का देते, कुल पे आए के सर्वे सर्वा राज करती बाटी, कुल ले लियो। हैं? केकर कमाई रहा? वन्हीं बपवा महतरिया कुल रहा, वन्हीं भयवक रहा, लेकिन आज तो बड़की मलकिन बन गए हुआ, आज तू ही कहो तबे हुए। ते तो गलत होए का तो हम नाई मानब, एकरे पक्ष में हम नाई है। भले बूढ़ा टेढ़ ही, दुष्ट ही, वो बात अलग बा, लेकिन यह पक्ष में नाई है कि भाई बिटिया बहन के कदर ना हो। अरे जीजी, तो हमहू नाई चाहिते, का हम नाई कहत बाटी, एका हम नाई कहत बाटी, लेकिन वो बुढ़िया का आज को, को, को इतना लड़ती बा, इतना लड़ती बा, बाप रे, वही नतिया पुतवन करती कि पूछो ना हाल, बिटियावा के बेटउआ करती। आ इनके लड़का मानो मार दीस, आ वही करती भाई बा, पूरा महाभारत एकदम छिड़ गया बा। अरे तो इन्हों सही लेके जाई, कोनो बात नहीं, लड़के हो, लड़के आपस में झगड़ा करबे करिहे, लड़के जब तक छोटवार हैं तब ओकर कटी बड़ा मनई मुँह फुलावे तो गलत बात बा। लड़के हैं, लड़कपन करबे करिहे। अब गर्मी की छुट्टी बा भाई, सब लड़के ननी उरे आई हैं। जौन गनवा बा नहीं, चल मम्मी मामा के, चल मम्मी मामा के। रुको जीजी, हम सुनावत बाटी, तोहरे नाई ठीक से आवत बा। चल मम्मी मामा के, चल मम्मी मामा के, 10 दिन की छुट्टी म्हारी हो गई। चल मम्मी मामा के, चल मम्मी मामा के, 10 दिन की छुट्टी म्हारी हो गई। अच्छा, तू दोनों जनी छाँकत बाटी अच्छे से। हम वहाँ काम करत करत मरत बाटी गर्मी महीना। वो देखा, कहन कि चलत जा रहे हैं, लड़का से कहन त कान के कहीं आवत है जीजी, आवत है, आवत है। ओकर बाद देखा नहीं पड़ी है, बैठ के कान को गाँव नहीं गावत बाटी। वाह रे वाह, दोनों देवरान जेठान अच्छे से छकत बाटी। कहाँ भाई दखिनहा, काहे इतना लाल ताम तू होइगू? जितना गर्मिया बहरवा होत बा, उतना गर्मी तोरे दिमागो में देखाई पड़त बा, का बात बा? जीजी, तू तो बोला ना, तू इनका और मन बढ़ाए बाटे। ये तो अपना बड़ी बड़का नाते कुछ करती नहीं, और इन्हें तो लेके बस ये तो इन्हें घूमे मिले, घूमे मिले, घूमे मिले। ये काम करना ही चाहती है, इनसे फिर नहीं तूरे चाहती। हमरे कुल जिम्मेदारी पड़ी बा। इतना खाना बनाओ बा, इतना गर्मी हुअत बा, तब तो पसीना चुवत बा। ना घर में एक पंखा बा, कहीं इन्वर्टर ले आओ, लाइट रहत ना। गाँव में कितना दिन बिजली रोज रोज जवन काटे बिजुलिया, रोज रोज जवन काटे बिजुलिया, हे काली मैया वका धरती से उठाई लियो, हे काली मैया वका धरती से उठाई लियो। रोज रोज जवन काटे बिजुलिया, रोज रोज जवन काटे बिजुलिया, हे काली मैया वका धरती से उठाई लियो, हे काली मैया वका धरती से उठाई लियो। देखो जीजी, हमरे गुस्सा लाग बा, तू गाना हमें सुनावे लागत हो, हमरे बहुत तेज रिस लाग बा, का जान लियो। ये आई के बैठ के जुल्फाहा जवन बाटी, तूसे बैठ के ही करती बाटी। काहे रोटिया बेल दे, रोटिया जल्दी जल्दी सेक ले, हम काम खत्म हो जाए, गर्मी में इतना होत बा। बूढ़ा से कहन कि भात डाल दी तो कहा कि नाही, भात के खाई, रोटी खाई, रोटी। न रोटी इनका बूढ़ा जौन बाटी घर भर रोटी खाई है, तो के इतना थोपे रोटी? ए जी एसी लगवाइए, ए जी कूलर लगवाइए, ए जी पंखा ले आइए, हैं? तब रोटी मांगिएगा, तब हम भी बोलेंगे, हैं? अच्छा, तोरे लोगन गजब कॉमेडी किए बाटी बहिनी, देवर जी से कहियो कहा इससे। गजब है हमार देवरान दो ठो मिली बाटी, कौनो यहाँ लाल ताम रहे तो कौनो हे जी से, ए जी से कही, तो ए जी तोरे काव कहिन? ए जी कहिन ले आयु, गर्मी बहुत होत बा, ले आयु कूलर। चलो दखिना, तू रिसिया ना परा, बहुत रिसी परती बाटी, रिसिया ना। चला हम ही रोटी बेलवाई दी थे, रहे दे छोटकी बेचारी का भाई। लड़कपन बा, तनिका भर बचपना बा, तू नहीं आई दी बाटी बहिनी। हैं, यहाँ देखत ही ऊपर से घरे मार महायुद्ध छिड़ा बा, और वह आग बतावत रही हमें, आ तू है और लाग के जैसे लागत बा का हमें बुराई चुगलाई करती बा, वह बतावत रही कि उनके घर बड़ा झगड़ा हुआ था ना, उनका नंदिया आए बा। अब गर्मी बा भाई, सब लड़के बच्चे लेके आए बाटे तो वह है, आजकल के भौजाइन के बर्दाश्त होबे नहीं करत। हाँ जीजी, आज तो हमहू सुनत रहन, बड़ा करकराहट बहुत होत बा, बहुत होत बा। हम करब ताका झांकी करब, तब पता चली दादा का जनी का उसके सोचे का नहीं कि अपन तोरन जेठाना है, का करती है, का देखती है। हमरो नंदी नंदा बाटी दादा, बिहान के केहू अंगुरी ना उठावे, हम ही नहीं चाहे कि बिहान का हम लोग कुछ गलत करियो ना, बुरा लगावे जाए, कहाँ तो ये भाई पटीदारी में बेइज्जती हुए। हम तो दादा ही नाते वो डरान रहे, नहीं नाते तकबे नहीं किए दादा के घर का झगड़ा करला हमका होई दे। हाँ, अपन घर संभाले, दूसरे घर से हमसे का लेना देना बा। हे भगवान, तीनों मिली वो चिल्हवा जरत बा, तीनों मिली बैठ के यहाँ पंचायत करती हैं, दादा ई गजब हैं। लड़कवा वहाँ भुखान बा, खाए खाए मांगत बा। अहो, देखो ये तीनों मिली के गजब की है बाटी। बूढ़ा एसी लगवाइए तब रोटी खाइए, अरे बूढ़ा एसी लगवाइए तब रोटी खाइए। अपने बापे से कहू कहने दहेज में दे दिया होती, एसी लगवाए होती, तब रोटी बनौती आई के। जल्दी आओ तीनों जनी, नहीं तीनों जनी दिमाग बहुत ज्यादा खराब में लागत बा। जल्दी आओ तो। तीनों जनी बहुत दिमाग खराब बा, ज्यादा एसी लगवाइए, कूलर लगवाइए वाला कहानी ना करो, जल्दी चलो खाना खवाओ, ना ये भाई एसी कूलर वही गरम लागी कुल। चलो जिज्जी, देखत ना आई बाटी, बूढ़ो धमकी दे के गई, ना ये भाई एसी कूलर पड़ोसी झगड़ा, कुल ये अपने ही घर में शुरू हो जाई। अब चलत जा बहिनी, चलत जा, चलत जा दादा, तोहरे लोगन गजब किए बाटे। चलो हम ही रोटी बनाई दादा, गर्मी महीना तो लोग ना बनावे, जब एसी कूलर आई तबे तोहरे लोग बनाई दादा। इतना तो लोगन दादा शांत रहो।